ये बहिनी कुल आज कहाँ चली गई तीनों मिली? न बुढ़िया देखाती ही, न दोनों हमार देवरनिया देखाती हैं। आज कहाँ चली गई हैं? आज हमार मूड इतना फ्रेश है, इतना अच्छा है कि का बताई। कहेन चली, चली भर तीनों जनी बैठ के कुछ गाय बजाए ली। आज हमार इतना मन करत है गावे बजावे के, केउ जनी नाई हैं। चलो भैया, तो आप लोग का सुनाइत है एक ठो बढ़िया बढ़िया सोहर गीत। अब कैसन लागी कमेंट कइके जरूर बतायो। अकेले गाय डारब आज, तीनों जनी रहैं और चाहे ना रहैं। आज का बुझिहैं, का बुझिहैं कि बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कैसन बाटी। आज अकेले गाय के देखाई दियब, आई के देख तो लिहैं कि इतना हिम्मत बाटे। हाँ। कहाँ बोलै पापी पपिहरा त कहाँ काली कोयल, कहाँ काली कोयल हो। सखिया कहाँ बोलै पतरी तिरियवा तै निद नाही आवै, तै निद नाही आवैल हो। सखिया कहाँ बोलै पतली तिरियवा तै निद नाही आवै, तै निद नाही आवैल हो। बागो में बोलली पापी पपिहरा त अंगने में कोयल, अंगने में कोयल हो। सखिया सेजिया पे बोलैली पतली तिरियवा तै निद नाही आवेल हो। सखिया सेजिया पे बोलैली पतली तिरियवा तै निद नाही आवेल हो। अरे बाप रे बाप, बुढ़िया संहरिया बाटे, बुढ़िया संहरिया बाटे दादा, कैसे कही कि बड़की जिज्जी ना गाओ। इतना कस के गुस्सानी बाटी, इतना कस के गुस्सानी बाटी, इनके लगा से इतना दूरे लइके चली गई रही कि ताकि तीनों जनी इकट्ठा ना हुए। अहो देखो, बड़की जिज्जी गनवा गावत रही, बुढ़िया फिर से गुस्साई गई दादा। कैसा तनका भर कंट्रोल किहे रहन, अब बड़की जिज्जी आपन वाली शुरू कई दिही, शुरू कई दिही दादा। अब तो हुई, अब तो हुई, अखंड हुई। अरे दादा, अब कैसे कही कि ना गाओ जिज्जी, ना गाओ। यह बुढ़िया खड़ी बाटे दादा, आफत आई है तोहरे मुड़वे पे बाटे। ई मोटकी जौन भैंसिया बाटे, एकरे नाता हमरहुन के घर में से निकार दिया ई बुढ़िया। तनिको भर तकतौ नाई है, इशारा कई दिया, इशारा कई दिया दादा, बंद कई दिया आपन गीत गौनई। बुढ़िया आज बहुत रिसियानी है। आज अब्बे देखो लाठी डंडा एक नाई आटी। आज अब्बे इनके हड्डिया टूट जाई मोटासा का जौन उनके गौनई सूझल बाटे। तो भैया, आपन सोहरवा तो सुनाई दिहन। अब आप लोगन का एक गाना हम ऐसन सुनावे जाइत है, ऐसन सुनावे जाइत है कि आप लोगन तो बहुत खुश होबो, आप लोग इतना खुश होबो, इतना खुश होबो कि हम का बताई। लेकिन अगर ई गाना हमार बुढ़िया जो सुन लिया था ना, तो मिर्चा लाग जात, मिर्चा। अरे कूदत जैसे का, एकदम मेढक की तरह कूदत। तो चलो सुनाई तो भैया लोग, चलो। अच्छा, बहुत बढ़िया गीत है, बहुत बढ़िया सोच विचार के लेके आ बाटेन। हो, अरे मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, आय हाय, अरे मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। जो मेरी सासू प्यार से बोले, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू ऐंड़ दिखाए, जो मेरी सासू ऐंड़ दिखाए, रोटी को तरसा दूंगी। जो मेरी सासू ऐंड़ दिखाए, रोटी को तरसा दूंगी। आय हाय, मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बहू अर पढ़ी लिखी। भतार काटा मटकाना, तोहरे दीदा में एतना नाई डर बाटे, एतना नाई डर बाटे, एतना तू निडर होई गए बाटिउ, हाँ? हाँ? अरे सासू अम्मा तू, अरे सासू अम्मा तू कब आई है? यह राम नाम के भजन जपत रहे न सासू अम्मा, यह राम मंदिरिया के उद्घाटन बाटे ना, यह जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, यह करत रहन सासू अम्मा। आओ, आओ बैठो अम्मा, कई लियो, कई लियो राम नाम के नाम जाप, जाप कई लियो सासू अम्मा हो। के जाने, के जाने ई राम नाम, नाम लिए से तोहरो जिंदगी के उद्धार होइ जाए। बहुत पाप कइ डारे हुअबू ना सासू अम्मा, बहुत पाप कइ डारे हुअबू। तनिका भर पुण्य उन्य कइ लो सासू अम्मा। आओ बैठो। हाँ दीनानाथ के बेटिया, ले पाप कइ डारे हैं तो ले तू पुण्य करो। ओरिया तोन्हन से लड़त ही, त तोन्हन के ओरियन से हम दोहरिया लागित है। त हमरन का देखत बाटे रे दूनो मिली। अरे कैलासी बचाइ ले रे बुढ़िया, चढ़ली बा सीनवा पे दादा। अरे ससिया रुकत है। अरे बुढ़िया मारती दादा, ये सासू अम्मा छोड़ दियो, छोड़ दियो सासू अम्मा। भतार काटो मोटकनो, मोटकनो जानत नहीं हथिनियो कि हम नाई मरिहैं, हमसे नाई जीते पइहैं, हमसे नाई जीते पइहैं। अबहीं त हम पिपरे का पियाड़ उखाड़ के बहाई देई। तू कौने खेत का बेठुआ बाटिउ? बहुत तोहार जबान चलत रहल मोटकनो। बोला, बोला, गोहराओ अपने दादा माई के, गोहराओ, गोहराओ अपने मर्दे के। देखी, देखी के दहिजरू का पूत, के दहिजरू का पूत छोड़ावे आवत बाटे, के भतार काटो छोड़ावे आवत बाटे। एकर एक इज्जत, एक करम नाई छोड़ब, जे हमरे लगे आई जाई। बताई देइत है, दूरे रहो दूनो जनी, आपन इज्जत चाहे तो। अच्छा छोड़ दो सासू अम्मा, छोड़ दो बड़की जिज्जी। अरे सीनवा पे चढ़ी है दादा, ससिया नाई ले पावत हई, अखिया वखिया करिया होई गे हमरे बड़की जिज्जी के। अरे सासू अम्मा छोड़ दो, मर जइहैं कि नाई मर जइहैं? इतना कौनो बड़ा गुनाह नाई कइ दिया रही सासू अम्मा। तहार बिटिया, तहार बिटिया कितना बड़ा गलती कइ दिया थी रही, तो अपने बिटिया का तो कहियो नाई बोलती रही, कहियो नाई बोलत रही सासू अम्मा। इतना कौन बड़ा आफत कइ दिया है बड़की जिज्जी, कौन बड़ा इतना भारी वो गलती कइ दिया है जौन मारत है चढ़ी के सीनवा पे? अब चली थे बड़े जने गोहराए के लेके आई थे, चली थे मोटकनो, मोटकनो जौन बड़की जिज्जी के हमरे मारत है, तू सास नाई हो, डाइन होत रहू, डाइन। भतार काटो, भतार काटो, हम्मा धीरवई थी हरदम मोटकनो। अगर आज छोटकी छोड़ाए ना हुअत, तब आज तहार हम कचूमड़ काढ़े लेइत, कचूमड़। बताए देइत है, आज के बाद हमसे लागिउ ना, लागिउ ना। अरे हम उ सास नाई है कि हम तहार बात सहब, समझिउ? झारी रे चरबिया हम नाई बोली थे तो जानत ही कि हमरे मुँह में जिभिये नाई बाटे। जिज्जी, हे जिज्जी, हे बड़की जिज्जी, अखिया खोला बड़की जिज्जी, देखो, देखो, हम छोड़ाई दिहन बड़की जिज्जी। जाओ बूढ़ा, जाओ बूढ़ा, तोहार यही सब नरगति हुए, ये सब नरगति हुए कि तोहार नरको में न ठिकाना लागे। तू एक बून पानी के तरसी के मरी जाओ बूढ़ा, तोहार ऐसन काम बाटे, ऐसन चाल बाटे। अरे हमार बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी का मारी के जौन गिराई दिहू, हमार बड़की जिज्जी ये सब बेहोश होई गई तोहरे मारे से। हे बूढ़ा, तोहर आँख फूट जाए, तोहर गोड़ लंगड़ होई जाओ, तोहर हाथ गोड़ टूट जाए बूढ़ा। हे बूढ़ा, हमरे बड़की जिज्जी का मारी के गिराई दिहू। हे जिज्जी, जिज्जी अखिया खोलो हमारे जिज्जी, जिज्जी अखिया खोल दियो। देखो तोहर छोटकी आई गई जिज्जी, उठाओ जिज्जी उठाओ। अरे दखिनहा जिज्जी, अरे दखिनहा जिज्जी, दौड़ाओ, दौड़ाओ दादा, दौड़ाओ। हमरे बड़की जिज्जी के ससिया वसिया रुकी गए दादा। अरे बाप रे, अरे बाप, बुढ़िया एक लहास गिराई दिहिस, गिराई दिहिस दादा। आय, बड़की जिज्जी चल बसी। अरे बाप रे बाप, हमार 1000 रुपया लिहे रही उधार, ऊ के दियाई? हे भगवान, अब तो हमार पैसवो चला गए, अब का होई दादा? अरे बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, हमसे ई का होई गए? हम तो खाली लतवे लतवे मारेन है। अरे कौन मेर मार दिहन भगवान, अब्बे तो हमार बेटउआ जिए नाई दिए। कौन मेर, कौन मेर मार दिहन दादा कि आज मोटकी चल बसी। ई भैंसिया कैसे मरी गई दादा? इतना कसके कसके तो नाई मारे हन, खाली सिनवा प चढ़ी रहन मनो, सिनवा प चढ़ी रहन, एकर ससिया मनो रुकी गए। अब का करी, चली था थोड़े रुआई वाई लिया, रुआई लिया, नाई गौवा वाले कहिया दादा, ई बुढ़िया मारिसी है, बुढ़िया मारिसी है। कह देब, कह देब के जाने काहे, काहे मरी गई दादा, कह देब ठंडी लाग गा है, ठंडी लाग गा है, कौनो बहाना मारब। चली थे पते पर पतोहियन का समझाई देबे, नहीं हमार पतोहिए, हमार पतोहिए जो केहू के सामने कह दिहा तो अब हमार जेल होई जाई, हमार जेल होई जाई दादा। अब का होई, अब तो कौनो न कौनो बहाना मारी, नहीं तो अब तो हमार जिंदगी जेल में सड़ी। अरे हमार बड़की जिज्जी हो, तोहार जनवा के कलवाई है, बुढ़िया होई गई हो बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम कैसे बोलब बतुआबै हो जिज्जी, कैसे अब हम चुगलिया करबै हो जिज्जी। अब हम केकरे खेतवा में चोरिया गोभिया कै करे जाबै हो जिज्जी, के हम्मै रहिया बताई हो जिज्जी। अरे हमार जिज्जी, एतना जल्दी काहे चली बसिउ हो जिज्जी? अरे हमार बड़की पतोहिया, हम कहत रहन बच्चा कि स्वेटरवा सलिया ओढ़े रहा, ठंडिया में तनिका कमवा कम करियो। बतिया नाही मान्यू हो बच्चा, तोहरे ठंडिया असरवा कई दिहिल हो बच्चा। आहा। भतार काटो बुढ़ियौ, ठंडी से मरी है हमारे जीजी। हमारे जीजी ठंडी से नाई मरी है, बुढ़ंचऊ सीनवा पर चढ़ी के मारी है हमरे जीजी के, हमरे जीजी के मारी है। अब्बे आवे दिया पुलिसवा के, अब्बे आवे दिया, हम सारा बात बताई दियबै, सारा बात बताई दियबै कि यह बुढ़िया, यह बुढ़िया हमरे जीजी का कलवा होई गई है दादा, यह बुढ़िया। अरे ये मोटकी, तै हमार पैसवा बिना दिहे मरि गए रे मोटकी। करजवो खाई के एकरे हजम नाई हुअत रहल। अरे हमार जिज्जी, आहा, अरे मारे क रहल, 2 दिन बाद मरी होतिउ, कम से कम खिचड़िया खाई लिहे होइत रे मोटकी। आहा। अब सबके घरे खिचड़ी गरम गरम बनी रे दादा, और सभै हाली हाल खाई रे ददई, अब हम कैसे खाबै? अरे मोटकी भैंसिया काहे आजै मरि गए रे मोटासी, जियत भर जिए नाई दियती रहिउ रे दादा, मरे के बादो छोड़िउ नाही मुँहो धैलिहु खिचड़िया के दिना काहे मारिउ रे दादा। आहा, 2 दिन पहिले की तौ मरी होतिउ रे मोटकी, या तो 2 दिन बादे मरी होते रे मोटकी। आहा, मारे खिचड़िया में तिड़बिंगा डारि के चलि गए रे मोटकी। आहा।